का कही मालिक? का हो? जैसे हमका दोनों जने अपने अखियाँ प्रेग्नेंट कर देता। ई का भी प्रेग्नेंट? अरे यार, जौन हमेशा रहने किया रहे भाई। अरे, तो परमानेंट बोला थे। हाँ, वह मालिक अगर कह दे तो ठीक रहता है। नहीं, नहीं, परमानेंट करे लायक तू दू जने नाय बाटे, जा अपन आगे काम देखा। घंटा घर चौक गए हो, तब हैं 300-400 रुपया दिहाड़ी ठोक के चला आए घरे शाम की, लेकिन तू हमका झाड़ू ठेमा दे है यहाँ, ना काम मिलती है, ना कुछ ना। अरे, तू 8 घंटा खटबो करते हैं, यहाँ 1 घंटा करे, पैसा मिल जात है। अरे, मिलत है, देखत तो है, 200 रुपया पकड़ा देंगे, साफ करा, इसको बतावत है। अब एक आदत आपन और सुधार ले तू। कौन आदत सुधार ली, कौन आदत ना गंदी है? जब यार हमका लड़की हुआँ लाइन देती है, तो हुआँ का करे पूछता, "तार शादी कै तारीख पड़ा है?" अरे यार, अब मारुति कार हमका बुक करे रहा है, तो का करी? अरे यार, मारुति बुक करे तो वही जरूरी है, बतिये कहा भी। जाके जनवा देते, शादी पड़ी है इनके। ए, देखा, मतलब शादी पड़ी है, नियत अबे तोहार खोट यह है, आय? तोहार बहुत सही है का नियत? हमरी खान संस्कारी लड़कियाँ बनाए। बहुत संस्कारी है तू। पढ़े लिखे भले ना, लेकिन बात ऐसा बोल दी, लोग एकदम पिघल जाते हैं हमारी बाती पे। अच्छा। बता, बता, अच्छा, अच्छा कही के। का हो? यार, पता ना के मारिस हमका। बे, बे, लतवा तो है यार, लागत हो यार, तो देखत है लंबा बहुत है ना, यही से हमका लागत है। हम लंबा ही? ले का भाई, लंबाई ढेर क्या है यार, पैरवा अखियाँ ना लागत होए। अरे, पिछुआ जाए यार हमारा पैर। अच्छा, चला यार, काम देखी। का भा? हमसे मजाक ना करा, समझे ना? हम बहुत मजाक जिन करे रहा है। बताओ तो, हमारा गोड़ हियाँ तक ना आया है, हम हाथे से मारे तू हमका। अरे, तू हमका गोड़े से मारे है। देखे, हाँ? तू देखे हमका? चला, बराबर हो गया ना, पटिए। हाँ। एक काम करा, हिमा हिसाब करके बताए पहले जोन मिला है। बैठे। खाला रहा तू ना देबे का? अने ले 10 पकड़ा। का भाई पकड़ा बताओ? अरे 10 रुपया और का बाटे? तो मारे यहाँ माठा पे एकदम कही दे, ओकरे बाद हमका पकड़ावत हा तू। अरे तब ओकर कीमत 10 रुपये रहे। अरे कीमत तो रहे यार, कभी पैसा सिरजे करे यार। मारे एकदम दही कइडा है यहाँ एकदम पूरा एका। हाँ ना ले, 85, 60 रुपया होइए ना? 10, 10, 20, 20, 10, 30, 30, 20, 50, 10, 60। हाँ, 20 के समोसा ले रहे हैं। हाँ तो? 20 के समोसा होइए, 20 हमार कमीशन, 100 हम रखत है, 200 मिले रहा। अरे यार, अपना 100 भर के हमका 60 पकड़ाई दिया। अरे तो मेन मालिक किया हमें तो वही। अबे और काम मिले। चलो भाई, जीना तो का हुआ थे, झेलाई नहीं पड़े हमको। समोसवा नहीं कह रहा। तोर चढ़ा दे पहले। पहले तू ही दे देती खाई ले। है ना, ले। मरचा देता हूँ। समोसा में हमार। समोसा या बताओ। का हम दे दे, हाँ। मरचा मांगे, मरचा दीन। समोसा मांगे के दे दे हमार। हम कहिए समोसा देत है। अरे हम लंड हई ना, तो समोसा देब। है ना, ले। ई वाली ना रही मोर, मोर ऊ वाली रही, ये, ई वाली। हाँ। जल्दी खा ले, चला जाए। अरे, तू बड़ा मरचा तीत है यार, तू। इतना तेज मरचा यार भैया, कनवा के धुआं निकलत है यार। सुबेरे पिछुआ से धुआं निकरे। बड़ी ना तनका हमार। अरे तीत आ, जिन खा। चला यार। आज आपके गांव में आ गया, एक से बढ़ के एक सफाई कर्मी, घर साफ करवा लो, द्वार साफ करवा लो। और भैया? बढ़िया है। का करता है? यार, बिजली ना जाती है, ये खंभो में तरवा ये हिलावत है। मतलब बिजली ना जाती है तो खंभा में उंगली करबे? अगर ऊ उंगली कइ देत ना, तो जान ला लेना के दोना पड़ जाई। लेना के देना पड़ जाई। अरे वो है। अच्छा, ये बताओ, के है तू दुइ जने? बे तू। ए झब्बर। अरे नाम नहीं पूछत ही, काम बतावा, का काम करत है? हम सब भैया दीपावली आ गया है, अगर घर साफ करो तो घर साफ करवा ले, हाँ। दुआर साफ करवा ले, जौन काम करवा सब काम करब भैया। अच्छा। हाँ। ये बतावा, दांत साफ करत है? दांत? हाँ। वो होइए। और कान? कान? वो होइए। सिर्फ लेडीज खोद लेकिन ये सब काम। और का हमार कान नवा का? ना है। दिवाली के ऑफर आए ना, सिर्फ लेडीज होए। अरे ऑफर में छूट वूट आहे कि ना है कुछ? हाँ। बतावा। साफ करे बाद दुई लात नीचे, दुई झापड़ ऊपर। मतलब लेबे? देबे। तो हमका ना साफ करावे के, अगर लेके होय तब साफ कराउब। नाहीं, अगर लेके हो तू बतावा। सही सही बतावा यार, कह दिया। सही यार, तू चुप रहा। देखे भैया, हाँ। हम सब पैसे घर देख के बताई थी। अच्छा। अब पता लगा ही हम 100 रुपये बताई थी, तू भाई साफ कराई डावल ढेर दूरी में, तो ये कहाँ बात बने ना? सही है, चला फिर दिखाई दी। चला। उंगलियां कैले करत हो? नहीं, ये कहीं रहा देती, आओ वहीं कह ले। हाँ, वहीं आए, उंगली कह रखो। अरे यार, उंगली उंगली बार बार ना करा, बिजली ना जात, दिमाग ऐसे खराब है, लाइट ना जलती यहाँ, झालर लगाई, एको जलती ना यहाँ। अगर ऊपर से एको लावा फेंकिस ना, ई जवन लेहे यहाँ वन विभाग के ये पूरा जंगल ना, मारे सब साफ कर डाए पूरा। यह आ घर है भैया। बहुत बड़ा घर है यार। हाँ, लमसम जानते 10-20 ट्रक तो राशन आई जी। राशन? हाँ। अरे जोन कराया है पहले ओका करबे की? लागत लौंडा मालदार है। एक काम करा। का? ठेका ले ले। अबे जब 75 रुपया और का जरूरी है, ठेका लेके इतना पैसा खर्चा करेंगे? अरे वो दारू की बात ना करते ही हम। हाँ। अरे घर एक ठेका ले ले यार। चलो ठीक है, बात करा। का बा भैया? कुछ नहीं यार, बस ये बतावा। हाँ। का करवावे का है हमें? अरे, एके मतलब साफ सफाई करावे के है बस। आवा। यू कैसी है भैया, देख ले। का हो भैया? हाँ। घर तो बहुत जबरदस्त बनवाया है यार। हाँ, तो का करी, छोट के बनवाई? का करत है? अरे तोसे ऐसी का मतलब है यार? ये यहाँ जानता भैया। का हो? घरे में यार जान ला कबाड़ बहुत हो गया है, हमारा लमसम बहुत खर्चा लागे हमें। अरे यार, अबे पिछले साल बनवाए, कैसे कबाड़ होई गया, बता, बता। अरे यार, देखा तो है, कुल देखा था, जाला लाई है, गर्दा बैठे हुए, बढ़िया फिनिशिंग देख बड़े भैया हमको ना। हाँ, हाँ, चला ठीक है, आप पैसा बतावा, ठीक है। को बे तू? हाँ, झब्बर। रेट बोला। रेट यार, 10,000 से खाले त ना हो पाए। 10,000? हाँ, काम बहुत है। बिल ते पे गिरे लमसम जाए 12-13 हजार, जान ला 2 हजार कम कर दिन जाता है। हम तो यार पता करे रहे यार, 5000 में यार कहत रहन कइ देब। ओए सारन, यहाँ ऊपर ऊपर कह के तुम भाग जइहैं। आ तू से? हम सब बढ़िया यार फिनिशिंग करब एका, हमें जानता है कम से कम आज बिहान काम लागे है मैं। चलो ठीक है, डन करा। मेहनत के पैसा खाइत भैया, जानता है, बेईमानी के नाहीं। अरे तो हाँ, हमार मेहनत के पैसा यार। वह चीज। का करी, हाथ लगाई फिर? हाथ लगाओ बे? अरे मतलब साफ करे बरे यार। हम सोचे यार हाथ लगाओ बे, गंदी होइ जाए देवाले। अरे नाहीं। बतावा, जुटी? हाँ यार, जुट जा यार। 10,000 मंजूर है ना अब? अरे यार, तनिक कम कइ द्या और बस। यार, तोका बढ़ावे के है यार, दीपावली के त्योहार चलता है, हम सब देखत है गाँव गाँव भटक अटक के कौनो तरह साफ सफाई करते ही। ओमा का, एक आध 2 रुपये भाई कम दे दे है। हाँ, यार, का भाई, अब इस बात है तो। अरे, 2 रुपये का कौनो भिखारी है का यार? अब भाई होबे का, हम देखत ही। मतलब हम तोका भिखारी लागत है यहाँ? नहीं यार, अब हमारे का है, मतलब होबे भाई, बड़े बड़े लोग ये दुनिया में भिखारी के नाने बतावा, के नाने? केउ भैया देखत है, पैसे के पीछे भागत है। हाँ। केउ जान ले मेहरारू के पीछे भागत है, केउ खाए के पीछे भागत है। ये सब जान ले एक प्रकार भिखारी नहीं भैया। चल अच्छा काम करा, अब ढेर ज्ञान जिन बांटा। फटाफट काम करा, जल्दी से जल्दी हमका फाइनल चाहिए भाई, लाइट लगाए ही सब चला जने। पहले पीछे से निपटा ली जाए, सही रहे। चला। अब। यहाँ भैया काम बहुत तेज तर्रार चलता है। ए, 10 ही पहुँच गए की? ई बतावा। हाँ। एहमा तोरे दू जने में से लीपे के जानत? भैया, हमका ना, हमें सौ ना, ना। ए, ई लौंडा लीपे रख जगह भैया, 200-300 रुपया इनामो पाई रहा है। अच्छा, तो कब सीखबे तू यार? जाए गोबर लाग लीप ले और हम इनाम दे ना पाऊ। अरे, तो है ना, करेंगे आगे। देखा, लीपे क्या है, ओमा हमका फिनिशिंग ना देखे क्या है, धाने पीटे क्या है, लीप दे लाए के गोबर बस। तुहिन। जय, बहुत दिमाग लगावत है, इनका बहुत अच्छा आवत है। खेचुही जैसे मुँह ना बनावा करा, समझे? लाए का झाए है, बतावा था, हमका जाला। जब पैसे पर इतना कहबे यार झाए है। अरे, पाद गए है, जब ये वहाँ गरुआत ये है। गरुआत है, जाए गोबर लेके लीपा। का हुआ है, कहाँ यार तू? अरे मालिक, भैंस चुराई के हौदा तोड़ भाग गा। का? ओ, मतलब, हौदा ही रह के भैंस तोड़ भाग गा। अरे दे यार, तो का भैंसी से लीपे क्या है गोबरे से? अरे जब भैंसी रहे तब तो हमका गोबर मिले। अरे तो यार, ई बतावा, का भैंसिया मिल जाए तो ओकरे पेटवा से गोबरवा निकाल के लीपबे का? नहीं यार, हमारे कहा मतलब जब भैंसिया होए तब तो गोबरवा निकाले होए। गोबरवा हुआ बाटे। चला ठीक है मालिक। का? आज सूख तो न बाटे ना? आज सूखे आया। तब तो मालिक लोप होइए, जान ला लिपवाए आज के दिन। काहे? आज के दिन के लिपवा ना। हाँ। जान ला उनके घरे में जान ला हानि बढ़त, वृद्धि कबू ना बढ़त। तब तो यार फिर एक काम करा, रहा दिया। नहीं, कहा तो हम लीप दे, हमका ना दिक्कत है, लेकिन बाद में तू जाने, हमका ना दिक्कत है, हमका तो करे आई नहीं। अरे नहीं यार, जब यार हमार बरकत ही न होए, तो हम केथक मालिक। नहीं जाते लीप दे गोबर लाई। अरे नहीं यार, दूसर काम करा। अब तू जाने भी नहीं। हाँ, हम जानते ही रहे द लीपे के। चलो ठीक है फिर। बहुत सही, हियाँ पोछा मार लेना। हाँ। तो अंदरो मारे के है, चला जा, ठीक है? चला ठीक है मालिक, लेकिन अब पोछा मारे तो गंदा करत चला जाता है। अरे तो शुद्ध मार दो यार। का बाबे? तोहका देखा दे, हम पोछा मारे चप्पल पहने चला आवत है। अरे तो हमहू अपन काम करता ही ना। का भा लीप दे? मालिक तनी के ऐसन बेवकूफ बना दे, हम कहे यार आज सूख दिन लिपवा बने जान ले दोख होत है। तैं ठीक रह दे। दोख होत है। चला जाला छोड़ावा। ओए, हियाँ आवत जा। हाँ मालिक। ई बतावा, तोहरे दुइ जने में से बर्तन के बढ़िया साफ कइ लेत है? ए, ये का कोई नामो ना मिला है। मैं तो हम आ गए, नंबर 1 बर्तन धोई दे जाला, इनाम में हम पाए रहे, लेकिन। चलो ठीक है, तुहिन साफ कइ ले। अरे यार देखा, बर्तन के बात यह है, अगर ओमा जूठ लाग रहे तो यार खाए म फिर यार मन हिचके ना। यही करा लेना फिर। नाहीं यार, देखा, कहा था हम बहुत बढ़िया साफ करी ना, बर्तन जे साफ बढ़िया करत उहे करे। हेमा इनाम तोका मिला रहा। फटाफट लग जा, वहाँ रखा है। जा। ए यार मालिक, ये बार हमका कैसे फंसा देन फिर यार ये? फंस जाबे करबे। चला, हमका फंसा, सोचे न अबकी कह दी, हमका आवत, हमका कहबे न करी है। जा धोवा। हाँ, ले चाय पी ले। तू के हो? ये घर के मालकिन ही। तू मालकिन हो? हाँ। ई यहाँ जैसन घर आवे है, वैसन तुहू बाटू। का मतलब? हमार का मतलब, जैसन डेंटिंग पेंटिंग घर आवे, वैसे तुहू एकदम डेंटिंग पेंटिंग बाटू। अच्छा। अच्छा, का मालकिन? हाँ। एक दो सारी फोटो खींच ली। काहे का? असल हमरे गाँव वाले लौंडो हमको मजा लेथन कि इनके बियाह ना होता, रंडुआ रह जाइए। तो ये खींच के स्टोरी लगा, सारे चल जाइए सारे गाँव वाले एकदम हमरे। अच्छा, खींच ले। अरे बाबू। ई का होता बे? का होता है मालिक, कुछ नहीं, ये कहा थे मलकिन के, दुइ दाएँ माथे में, दुइ दाएँ गाले में, दुइ दाएँ ओंठे में। का बे? कुसली तेल लगाया जाए भैया, एकदम त्वचा सही रहे, ठंडी आई है ना। अच्छा। मतलब इनका पता ना, ना तू बताए बैठा है। नहीं, कुसली तेल मिलत ना है, उहे चीजें बतावत है इनका। अब तू चाय लेके हियाँ से निकला, अब तू काम करा, पैसा लेत के ना इतना कहबे कि 1000 काट ले। ठेका होइ गया है। अरे ठेका होइ गया, कम मत करबे यार। हाँ, ले भैया, चाय पी ले। रहा दे तू मलकिन, अंदरवा आवत रहे ना। का करे? अंदरवा भी साफ करे के है। अच्छा, ला चाय पी ले और जल्दी जल्दी एका साफ करा। एक काम करा भौजी। का? अरे मालकिन, गौना में जिनी है भौजी, आदत पड़ गया है कहत कहत ना। अच्छा। हमारे भीज के गोड़ो पकड़ के हमरा घेर्राय दे, तू साफ होइ गया। का दिमाग खराब बा? ना है। तनख्वाह एको रुपया ना देबी, यो जान ले हा। मालकिन। का बा? करिया चाय बनाए, दूध के ना बनाए है। हमरे भैंस ना लागत बा। अंदर होइ गयो हो? एकदम पूरा फाइनल कर देने। बस ये थोड़ा अंदरूनी बचा है, बस चेक कर लेते हैं बस। का हो? हाँ? तू तो कहे रहा यार, 2 दिन लागे, एक दिन में खींच के बहाए देहा। अरे तो यार, ठेका ना ले ले रे मालिक। अब ठेका में जानता है, यहाँ का होती कि एको घंटा, 2 घंटा, 3 घंटा निपटा दी थे। हाँ, तो लेकिन अब एक काम बचा है। का? हमारे भैंस नहवाए को का पोछा मार द्या। एक काम न करिया। का हो? चली तुहूँ को चेक्कन पोक्कन कइ दिया कर के हम। का हुआ, हम गंदा ही का? गंदा है। अब वह मालिक जान लगा थे, अपने बात पे रहा कर हम एकदम। हिसाब दे मालिक, चली। अरे हिसाब तो देबे करब यार। हाँ, और दोगलई वाली बात ना करा कर अपने सामने। कमन दोगलई यार, पैसा लेबे हुआ कौनो। बैंक से लाया का? तो का यहाँ गाड़ी है का? ले, 8000 है। ना है मालिक, वो पूरा करा 10 की। अरे यार, अबे 2000 देखा, तू 2 दिन कह रहे हो, हिसाब से हम लगाए रहे, 2000 तो काटब भाई। ये तो यार दोगलई वाली बात हो गई, सही सही। अरे यार, कौन दोगलई? अरे दोगलई नहीं तो और नहीं का करता तू यार, 2000 हमार काट लेता, मेहनत के यार इतना हम। अरे मेहनत करे यार, बताओ ता, जौन कमवा काती भैंसिया वाला ओकर ना करता है। अरे तो यार, अब टाइम हमार सबका हो गया है, इतना तो काम खींच के दिन बता, बता, पैसे दे हमारे 2000। वह जबान काटत है बस तू। अरे यार, हम ओझा ना भाई, ठीक है, जबान काटे की बात करता। ले पकड़ा, घी घी लगाए है। चला। ये लेकिन बांट दे, आगे बढ़बे। आगे बांट, अब यहीं बांट दी। चला ठीक है, हम चलते हैं, चला। अरे यहीं बांट दे, हमारो नंबर लागिए। चला। या फिर अगर कौनो काम होए तो याद कर ले हमका। जा देखा अब। अच्छा, का दे मालिक? का? जैसे हमका दोनों जने अपने यहाँ प्रेग्नेंट कर देतो। ई का बे प्रेग्नेंट? अरे यार, जौन हमेशा लेने के रहे हुए। अरे, तो का परमानेंट बोला थी। हाँ, वह मालिक अगर कह दे तो ठीक रहता है। नहीं, नहीं, परमानेंट करे ला तू दू जने ना आए बाटे, जा अपन आगे काम देखा। चला। फिर मालिक करवाए, मना करवाए।